कैसे हो, सुबेरेन से हेन बैठा हो? केहू के इंतजार करता हो का? अब का बताई पहलवान दादा, अब्बे हमरे गर्लफ्रेंड के फोन आए, वही इंतजार में बैठा हैं हम। दादा आइके बोलो ना, बोलो ना दादा, बहुत प्यार करत हमसे। हेलो। हेलो। हाँ। अरे हम कहन कि हमार रिचार्ज खतम हो जाए ना आज, तो डाल दियो। अब क्या अनलिमिटेड वाला डाले हो? अच्छा, अच्छा। देखो, हर 28 दिन पे हमरे लिए फोन करत है, इतना प्यार करत है हमसे। होइगा। बस यही ताईं फोन आवा रहा। ओ मुन्ना, उ तुमसे प्यार नहीं करत, तोहार शिकार करत बाय। प्यार करत है। अच्छा, तू बहुत जलनखोर हो काका। वो हमसे सच्चा प्यार करत है, हमसे बताए बाय। और सच्चा प्यार ऐसे होत है। देखियो, 28 दिन बाद फिर फोन करे हमरे पास। अरे चूसे खोद फोनवा करबे करे। करो तू प्यार, बड़े प्यार वाले बने। बहुत दुनिया चराए हैं।